एक मिनट न रुकब यहाँ घरे में। चल बेटवा, चुपचाप चली चली। अरे ए पतोह, ए हमार पतोह, हमका छोड़ के जात हू का? हमका के बनाए खनवा खियाए? ए धन महतारी बिटिया हमहू को न जिए देइहैं। हे पतोह, अरे छोड़ के हमका जिन जा। बाबू, अब हमका रोका जिन, अब हमका रोका जिन। हम एक मिनट यहाँ घरे में ना रहब ना। एका जान ले। मम्मी, खाना, खाना लखाबै मम्मी। जिन रो मुन्ना, मुन्ना, बेटा, बेटा, जिन रोवा, जिन रोवा, हमार राजा बेटा, हमार राजा बेटा, रह जा, खाना बना ले तो दे दे बेटवा के। मजाल नाई ना कि यहाँ घर में केहू हमार लड़का संभार ले। एक ननदिया हिन, कभो हमार लड़के के ऊपर छुइहैं ना। खाना समय से चाही, अगर एक दिन चूल्हा ना बारी ना तो भूखे मर जाए सब। हाँ, लेकिन ई सास हिन, वो जब तक 10 गारी हमका दे ना देतिन तब तक चैन ना आवत। हमार तो मना कहा था एक आध दिन पटक के मारी, आ घरा छोड़ के भाग जाई, खनवा फनवा सब हम फेंक जाई वहर घूरे में। का बताई, हमार जीव उबियाइ गा बाटे। जब से यहाँ घरे में आई यही ना, हम एकदम परेशान होइ गए ही। अपने नैहर में रहे, बहुत सुखे से रहे। आ जौने भिखारी घरे में आइ गए ही ना, कुछ ना आए ना, कुछ ना आए ना। बस केवल चाही, चाही जहाँ से खाना, खाना वही चाही सबका बस। हाँ, बैठे बैठे चिकने पे खाना चाही। कहो लकड़ी ना आए ना, दाना ना आए ना, कहाँ से खियाई? चार चूल्हे का खियाई देई? हमार लड़का रोवत बाटे। हाँ, केहू बोलावे वाला नाई ना कि लड़का, हमार लड़का संभार ले, हम खनवा बनाई ले। मम्मी, मम्मी, खाना मम्मी। जिन रो बेटा, जिन रो, जिन रो, हमार मुन्ना राजा बेटा, जिन रोवा, जिन रोवा। चली चले है नैहरे, तोरे मामा खिया बेटवा, तब नहीं आओ, वहीं तोका खाना मिले। का रे पतोहिया, खनवा बना कि ना रे? या देखा, या भतार काटो चिल्लानी है, ये सासे हैं, डाइन हैं, डाइन। इनका नाई जनात बाटे, हम लड़के लेहे लेहे कैसे खाना बनउबई। इनका भतार काटो चार चूल्हे की आग परोस दे, तबे ठीक है ये, इसना मन है ये। इनका ना जनाए चाहिए कि लड़का हमार रोवत बा, कैसे हम खाना बनउबई। ये ना कहेंगे लड़कवा ले ले, बोलाई ले, पतोहिया खाना बनाई ले। भतार काटो बस बैठे बैठे चिल्लाए जाने, लड़ाई जाने और कुछ ना जाने। का रे, तोका इतना हम बोलावत ही, तोका सुनात नाई ना? अरे ओ देखा, अबे तक चूल्हा में आगे नाई जलाए ही ने। कब खाना बनउबू? दुपहरिया के सझवा की? कैसे बनाई खाना, कैसे बनाई खाना, हाँ? लड़का हमार रोवत है, कैसे बनाई खाना? हम ना लड़कियों के बुलाए रहा, तो खाना हम बनाई लेई। हाँ, लड़का हमेशा रोवत रहा था, और वो सब लड़का, हाँ, कैसे वो करत रहा थिन काम धाम, हाँ? तोरे एक नोखे लड़का है। लड़का बुलाई, खाना बनाई, तू ही बतावा। बोलत यहू चौदहवा, कैसे खाना बनाई? लकड़ी जौन है बारिश से भीज गई बाटे, वो फूक फूक जौन है आग जलाई, इहो न काबू रहती गैस ले आई गई, गैस सिलेंडर बनाई खाना। ओहो, महारानी गैस सिलेंडर चाही, तब ये खाना बनाई है। चूल्हा बनवत के अगर करिहाँव पिरात है, नानी माई मर जाती है इनकर, भतार काटो के। चुपचाप खटिया पे लेटाए दे, आ चूल्हा में आग जलाए ला, आ खाना बनवा, तोहका बरे गैस सिलेंडर ना आए। हैं? इतना पैसा तहार बाप ना भजाए बाटे दहेज में। काहे ना देस, कैसे ना देस, हाँ? 1 लाख रुपया तो ले लू है, हाँ? भजाए लू है, कतौ जना ना पैसा। आ कहती हो हमार बाप तोका देस नहीं, हाँ? लालची, ठगी, हाँ? ले लू पैसा। तो ऐसन भिखारी घरे में आए के ना, हम बहुत पछतात ही। अगर हमका पहले पता होत ना कि यह घरे के माने ठीक नाई है ना, लड़ाकू है लड़ाकू, तो हम यह घरे में अउबे न करी। ए भतार काटो, का करे आओ, का करे आओ तू, हैं? अबू बैठे बैठे खाई, हाँ? दुनिया में औरो सब पतोह हुए हैं, कैसे आराम से सुबेरे उठ के खाना पीना, गोरू बछरू भैंस होई सब कई लेथिन। आ तू एक ठे लड़का लेके वही हमेशा 24 घंटा बैठी रहबू, हाँ? आ खाना बनाओ तार, हाँ, नानी माई याद आवत हिन। तोरे एक नोखे के लड़के आई है गौना में। तोका हमारे वही लड़कवा ना मूड़े पे चढ़ाई दे बाटे। हाँ, नहीं तोका एक दिन से घर से निकाल देत हम, एका जान लो, मोटका। काउ तू हमका निकाल देबू, बूढ़ा, काउ तू हमका निकाल देबू? उधर के ना आई यही, बियाह कइ के तह आई बाटे एमे, एका जान लो। तोरे बस के ना, ना हमका घर से निकालब। ए हे, अबे ये घरे के हम मलकिन यही, जवन हम कहब ना, उहे होए, तोर कार ना चले मोटकी। हाँ बूढ़ा भतार काटो, यहीं पर तो कूदी है ना, घरे के मलकिन यहू ना। रह जा, हम तोका बतावत हई, आओ खाना खाए लो, आओ। जब तक हमार लड़का जब केहू बुलाए ना, तो हम खाना ना बनाउब, ना बनाउब, ना बनाउब, चाहे सब भूखे मरे। देखे तो तोहका भतार काटो, कैसे तू खाना ना बनाओ तू। अगर खाना ना बने ना, तो आज के आज झोली बिस्तरा उठाई ले, आ हमार घर छोड़ के चल जा। ना जा बूढ़ा, ना जा भाई, हाँ, तोरे मूड़े छोड़े बाटी हम? हम करत ही ते खात ही। एका जान लो, तू बैठे बैठे हमका ना खियावत हो, हाँ? इतना हुकुम तहार ना चले कि तू हमका घर से निकाल देबू। या तोका हम बतावत ही, जौन चौदहवा बोलत यहाँ तू बढ़ बढ़ के ना, हमरे खोपड़े पे चुरत यहाँ ना, तो हम तोका बतावत ही हम। का तू हमका बताबू तो? का तू हमका बताबू, हाँ? बताओ, कोई बतावा ही? का हुआ, सुबेरे सुबेरे तू सब लड़ाई किहे हो? ए बुढ़ऊ रस के करतूत इनका देख लिया, इतना जून होई गया है, चूल्हा लगे बैठी यहाँ, आ अबे तक चूल्हा में आग ना जलाए हैं। का रे पतोहिया, काहे अगिया ना जलाए? कैसे जलाई बाबू, कैसे जलाई? लड़िका रोवत बाटे। अब देखत है ना, लड़िका लेहे लेहे कैसे हम काम करी? अब तू ही बतावा, हाँ? ये बूढ़ा रस के लड़िका ना खिलाए सकते न? या घर में केउ हमार लड़िका केउ संभारे वाला बा नाई? हमरे चार हाथ गोड़ बा का? हाँ, सही त कहत बा पतोहिया, लड़िका रोवत बा। का रे बुढ़िया, लड़िका तै ले लेते, हाँ, रख बुला लेते, उ खनवा बना लेते। भगवती काटू, तुहूँ पतोही कोर बोलत बाटा, हाँ? लड़िका ओकर हम खिलाउब, हाँ? हमार कपड़ा जौन है गंदा कइ दे, हग देस, मूत देस, हाँ? त के साफ करे? तू साफ करबा? ए, ते लड़िका लेहे लेहे बेचारी कैसे काम करे? अब तही बताओ, कैसे काम करे उ? खाना पीना कैसे बनाए? बिटिया के जौन है वही खिलावे ना, लड़िको त कम से कम बुलाए रहे, तभी त खनवा बनाए पतोहिया। बिटिया हमार ये घरे काम ना करे, बिटिया हमार काम ना करे, एका जान ल्या। हमरे बिटिया के तो नाम लेवा जिन करा बुढ़ऊ, नहीं हमसे बुरा केउ होए ना। काहे से इनकर बिटिया बहुत रानी टाकिना है ना, महारानी है महारानी। महारानी तो हमार बिटिया हबे केस, का तू महारानी हो का? ए बूढ़ा, सब दिन हम ही काम देब तोका, एका जान लो, आज भले तोका समझ में ना आवत है, कल के अपने बिटिया बियाह कर देबू ना, तो चली जाए अपने घरे, तो हम ही काम देबै, उठत बैठत, कपड़ा लत्ता, खाना पीना कुल हम ही काम देबै। बिटिया ना करैया तहार। सही त कहत बा पतोहिया, सही त कहत बाटे। हमेशा जौन आई पतोहिया त काम दे, अरे पतोह घरे के लक्ष्मी होथिन। अरे बुढ़ऊ भगवती काटू, बहुत जौन है पतोहिया के पक्ष लेते हैं, बहुत बड़ाई करते हैं। अरे पतोह घरे के लक्ष्मी ना कुलक्ष्मी होथिन। ठीक है बाबू, हम बताए थे, अगर केहू हमार लड़का बुलाए ना तो हम खाना ना बनाए पाउब, सीधी बात, एका जान ला। तो ठीक है पतोह, ले आवा, हम बुला ली हम। कहाँ उमुर चला, कहाँ उमुर चला? एमुर आवा। एका जानी ला, ओकर लड़के छुए के नाई ना, ओकर लड़के छुए के नाई ना, एका जान ला, उ हमका बहुत गरियाए बा। तो खनवा कैसे बने? काउ खाबू? भूखे मरबू? तू भूखा रहा बुढ़िया, तू भूखा रहा। हमका खाना खाए के बाटे, हम लड़के बुलाउब। ज्यों लड़के बुलाया, तो एका जान ला, आ तू हमार मरा मुँह देखबा। सीधी बात। का कहता है बुढ़िया, का बताई, तोर तो दिमाग खराब है, तो पगलाए गई है तई, पगलाए गई है। हम पगलाए गई है ना, तू और तहार पतोहिया सरे खाए। एका जान लो, खाना अगर आज ना बना, तो हमार घर छोड़ के चली जाओ, यही लागे घर छोड़ के चली जाओ, बताए थे तोका। पतोह, बिटिया, ओकरे बाते के बुरा जिन मानू, उ पगलाए गई है। ठीक बाटे, तू आराम से खाना पीना बनवा, कोनो चिंता जिन लू, हम तो बाटी। जाता ही, आराम से खाना पीना बनवा। अब चाहे जवन हो जाए, अब हम यह घर में 1 मिनट न रहबे, 1 मिनट। ए बूढ़ा भतार काटो, जब ले हमका खाने ले जाही ना, तब ले हमार पाछा न छोड़ी। अब हम बतावत ही, बैठे बैठे खाए के मोटानी ही ना, मैं जो बना बना खाती यहाँ। अब ला, अब आओ खाए लू बूढ़ा। अब हम बिहाने निकल लेबे, बिहाने का यही लागे, यही लागे हम तैयार होके निकल लेबे। अब रुकबे ना, चलते ही यही लागे तैयार हो जाते हैं, हम चले जाते हैं अपने नैहरे। बूढ़ा भतार काटो, यही अपन बनाई खाओ, तब देखब, तब देखब महतारी बिटिया कैसे बनाई खात हो। बिटिया के जोगवत यही, ये बूढ़ा भतार काटो, अपने बिटिया के जोगवत यही, महारानी समझे यही। अम्मी, चुप रहा, चुप रहा बेटा, चुप रहा, चुप रहा, राजा बेटा, चुप रहा। अब चलते ही तोरे मामा के हियाँ, यही लागे चलते ही। अब यहाँ रुकब नहीं, एको मिनट न रुकब। देखी थे, देखी थे घरे में कब तक आग ना जलते। हाँ, देखी थे हम। हे बिटिया, हे बिटिया फूलगेना, जा जाए के अपने भौजी के मदद कराई ला। लड़कवा बुलाए रहा, उ खनवा बनाई ले। खबरदार, खबरदार बुढ़ऊ, जे हमरे बिटिया के अगर जौन है, वहाँ जाए के आता। ए बिटिया, तोका घरे काम धाम ना करे का, इतना जान लो। बिटिया के इतना मूड़ जिन चढ़ावा, नाही बाद में रोबू हे बुढ़िया। अभी तोहका का पता? अरे बिटिया के कराए धराए रहबू, सिखाए पढ़ाए रहबू, तबे जाए के अपने घर करे, नाही ओकरे घर वाले बिहान शादी बियाह कर देबू, का कहिहैं? अपने बिटिया कोनो सहूरे नाही सिखाए रहन। हमार बिटिया बहुत सहूर सीखे बा, तोसे ज्यादा सहूर सीखे बा, और तोरे पतोहिया से। 1 मिनट न रुकब यहाँ घरे में। चल बेटो, चुपचाप चली चली। अरे ए पतोह, ए हमार पतोह, हमका छोड़ के जात हू का? हमका के बनाए खनवा खियाए? एधन महतारी बिटिया हमहू को न जिए देइहैं। हे पतोह, अरे छोड़ के हमका जिन जा। बाबू, अब हमका रोका जिन, अब हमका रोका जिन, हम 1 मिनट यहाँ घरे में ना रहब ना। एका जान लेहा, हमार जियब बहुत मुश्किल होइ गई बाटे। ये सास ना होई, डाइन नहीं डाइन। अब जब तक ये घर ना छोड़िहैं, तब तक हम लौट के आउब ना। अब इनके मरे के बादे हम आउब यहाँ घरे में। अरे हमार पतोह, तोहरे हम कहाँ गोड़वा गिर जाई, लेकिन हमका छोड़ के जिन जा। तू हमका जानत यहू, हम जौन है तोहरी ओर बोली था हमेशा, हाँ। लेकिन ये महतारी बिटिया हमहू जलन रखत हिन, तो हमहीं कुल काम करे ही घरे के, हमका ठीक से खाना ना मिले। हे पतोह, तू रहू हो ना, तो हमका चाहे जैसन हमका एक रोटी मिल जात रहा है, लेकिन हमका खनवा के दे, तू छोड़ के चली जाबू। बाबू, अगर इतना ही आए ना, तू चला चला हमरे साथे, लेकिन यहाँ घरे हम एको मिनट रहब ना, हमका रोका जिन बाबू, रोका जिन। आ देखा भवानी के, जाती है घर छोड़े, काउ रच के बोल देहे है, इनके बड़ा लागन होई के बाटे। हाँ। अरे रोक, रोक बुढ़िया, रोक जल्दी, नहीं चली जाए पतोहिया। पतोहिया चली जाए तो खनवा के बनाए रे भतार काटी? एक बात जान ले बुढ़ऊ, इतना तो हम केहू के तेल ना लगाउब, चाहे घरे में रहइ या चाहे जिन रहइ। तो खनवा पिनवा के बनाए, के घर दुअरवा करे कुल? तू करबे बुढ़ऊ, तू केता खातिर बाटा? का रे, बुढ़ाई दाई हम कइ लेबई। अरे पतोह बिटिया, छोड़ के जिन जा घरा, काहे के जात बाटू हे बिटिया? हम बेटौना का जवाब देबई, फोन फाटा आए तो। 1 मिनट न रुकब बाबू यहाँ घरे में, 1 मिनट। हमका रोका जिन, जब तक यहाँ बुढ़िया के तेरही न होइ जाए, तब तक यहाँ घरे में आउब ना, आउब ना, कसम खाए के जात ही हम यहाँ घरे में। पीछे में लखब ना यहाँ घरे में, जब तक ये बुढ़िया रहे यहाँ घरे में। जब लड़के हमार केहू बोलाए ना, खाना पीना जब बनाए ना पाउब, ते बूढ़ा टूढ़ा हमका हमेशा गरियावत परी रहत हैं। अब आऊ, अब महतारी बिटिया जब करबू तब पता लागे। अब जात ही, जात ही हम, बैठे बैठे खात रहू, चापत रहू ना, चौदहवा बोलत रहू ना, अब पता लागे बूढ़ा टूढ़ा। जा भतार काटो, जा, जा, राम करे ओफर परा तू, ओफर परा। हमरे घरे तहार रोजी न होए कभू आवे के। बूढ़ा भतार काटो, कभू ना आउब, कभू ना आउब तोरे घरे में। जब तक तू निपुर न जाबो ना, तब तक ये घरे में ना आउब हम। भैया, अब तू ही सब बतावत जा। हमार लड़िका रोवत है, नान के बाटे, केहू बोलावे वाला नाई ना। बताओ, महतारी यही, बिटिया यही, बताओ, ऐसे बोला नहीं सकतीन? बतावा, खाना हम कैसे बनाई? हाँ, ये बूढ़ा, बतावा, हमका जिए ना देतीन, हमेशा गरियावत रहतीन, बिगड़त रहतीन, लड़ाई करत रहतीन। हाँ, तो हम बियाह जाते हैं अपने नैहरे। अब जाते ही, जब तक बूढ़ा मर न जाए, तब तक आउब ना। बतावा, हम सही करते हैं, गलत करते हैं, कमेंट में जरूर बतावा जाए और वीडियो को शेयर करा जाए, लाइक करा जाए और सब्सक्राइब करा जाए भैया।